कहाँ जात? तोहरे सबके घरे पर बाथरूम के व्यवस्था ना है भैया, पेट होइ गए गड़बड़ हमरे दूनों परानी के। ना तो खीर बिना खाए ना जाए के, चलो। अरे बाबू, चलो, खाए ले। भगवान का नाय मंजूरी रहा, खाइ ली, ना रुआ, ना रुआ। देख लियो। अरे बहिनी, का रुआवत ही, हम आए नाई बुआ। इतना देर से तैयार ही, पता नाई काव करत हैं ये। अरे आइबो कि हियाँ दिना बिताई देबो? सज भयो मने। हटो तनी भर। जैसे बियाह हुआ जात है इनके। ठाट बाट बैठ जात तब ये चलें। देख लियो बही, अंदरवा देख के ना अगहान है। गोरहर तो लागित है, लेकिन क्रीम थोड़े कम होइ गए भाई, खतम होइ गए ट्यूब। बतायो काहे नहीं पहिले, ले आई तब चली लगाई के बढ़िया। दिमाग ज्यादा ना खराब करो, ठीक है? सजत टाइम लागत है, ससुरार जाइत है, तहार दिमाग खराब है। काहे, वहाँ केउ पटावे क है तुमका? अपना सजी धजी हो तब तू हुआँ लौंडा पटावे जात हो, अपना नाई कहत हो। काव कहित है? दिमाग ना खराब करो, चलो। दिमाग ना खराब करो। लौंडा पटावे जाइत है। अब का पता? का पता? तब्बे तो 10 दिन पहिले न जात हो। बैठो। तू नाई जान पावत हो। हाँ। तब की सलिया वही दिना गवा रहा कि वो खिया खाए पाए रहो। खाए के बात कहत ही, यहाँ तिवहारी तो पहुँचइबे नाई किन सारे मोहारे पे, यहाँ खाना तो बहुत बड़ी बात होइगा। एक नाते अब की अग्गी चलित है कि अब की त्योहारी लिया जाए चाहे जैसा है, ठीक है? और तू साथ दिहो हमार। अरे तोहरे साथे हम खड़ा हन भाई, कदम से कदम मिलाए के चलब। हाँ चलो। तू बैठो। सही पकड़ लियो। अरे मजे मजे चलेउ, ठीक है? पकड़ लियो, हम नाई गिर परबो। अरे नाई गिरब, चलो। पकड़ो अच्छा। लियो पकड़ेन दादा। या हियाँ ऐसे लियो, रखो भाई। लियो, लियो। हाँ, ई लागे कि मरद मेहरारू है। हाँ, चलो। अब तोका पक्केवा पर की नाई चले रहा, ई हच हच हचका लागत है, दिमाग खराब है हमार तो। अरे तहार दिमाग तो बहुत खराब होत है भाई, अब पक्की चली तो ज्यादा टाइम लागत, यहाँ पेट्रोल के बचत होइ जाई। पेट्रोल के बचत होइ जाई, समझन बतावत नहीं है। थोड़े शॉर्टकट मार दिहन, औ हे। का? अब रोड रोड चली ना, हाँ। तो आदमी देखते तब कहते, "हे देखो भैया, सज संवर के जात है कुल ससुरार।" अरे तो खिचड़ी नजदीकान है, सबे जात है। अरे जात है सबे, लेकिन अब भाई गाँव के आदमी ना जान पावे, ठीक है? हाँ। हाँ, नाई कहिए 10 दिन पहिले जात है पिटाही करे, हाँ। बेइज्जती करे लगे, तो समझन ना बात का। अरे चलो ठीक है दादा। और तू हथवा काहे टाल लिहू? लियो दादा, लियो। हाँ, ऐसे बैठी रहो भाई, लागे चाहे कि मरद मेहरारू। हाँ, हाँ, ठीक है दादा। का हो रे? रोकी? हाँ। का भा? लाओ घूघूट काढ़ ली। घूघूट काढ़ ली? मने हो, देखो, जब ते हुआँ ससुरारी में रहत तब घूघूट कढ़ते ना आई, तब हियाँ पहुँच गए नैहरे, तब घूघूट कढ़बे। अरे, अब कौनो देखिहैं ना तो कहिहैं हमार वाली आइ गए, हमार वाली आइ गए। मने ते कहा का चाहत ही रे हरामखोर? बहुत आशिक हिन हमरे गाँव। मने पीछे परा रहे तोहरे, ठीक है? हाँ। अरे तो केहू खाथे आयु रहा कि मने हमहीं कहिया फिर आए ही? नाही, नाही, केहू खाथे ना यारन, लेकिन कुल चाहत हिन बहुत। अच्छा। हाँ, तो वो कुल कहिहैं। नहीं, नहीं, तो मुँह मूनो भाई। मेहरारू हमार हुआ, दूसरे के यहाँ चेहरा दिखावे खातिर नहीं बना है। बैठो। रुक जाओ, कहन साड़ी ना पहिरी, लेकिन तो तू अरे, साड़ी ना पहिनती हो तो भाई लगबे ना करत कि खिचड़ी खाई जात है, दोनों परानी हुए। चलो, घूघटवा काढ़ ली। हाँ, काढ़ लियो, काढ़ लियो। चलो। अब पकड़ो भाई। हाँ, अरे, चलो दादा। हे, रोको तो। का होई, का हो? उ बाबू ललवा देखात है, लेकिन तो हमरे घूघटो नीचे से नाई देखात है। रुक जाओ, उघार ली तो। उघार लियो ला बेगवा हम धई। हेलो। भाई तो हुए। दोहराओ। अरे हे बाबू ललवा, अरे तोर बुआ आइ गई रे, चल खवावा। अरे हे बाबू ललवा, देख लो दहिजरा पुन्ना सुनत है, इतना हरामी होई गया बाटे, देख लो, खवावे के मारा नाई सुनत है वो। नखड़िया है। तू गोहराओ। हे बाबू ललवा, फुफ्फो है रे सथवा मा। अरे हे कुत्तवा, सुन ले रे हरिमियावा, अब एका हम का करी, केतना गरियाई, बताई दियो। नीक गारी दियो, नीक। नीक कवन गारी दी? दहिजरक पूत उत गरिया। दहिजरक पुतवा तो तब से चार बाजी कहन, लेकिन सुनत नाई बा कोरिया हो। अरे चलाओ, नहीं तो हम चली आइब कहूँ ना तो तोहार हथवा गोड़वा तोड़ दियाब। अरे नहीं आए रे। चला जाई, नहीं तो कहूँ चली आई है, यहाँ तब और गिरी है चार गारी। आई थे वो, आई थे। आओ, दतवा न चिदुआ रहुआ से, ठीक है? आई गई 10 दिन जानी पहले। थे तोहर कला करिया। अब चढ़ के खइहैं 10 दिन हियाँ, एक से एक फरमाइश रही। आ, वाह, देख, चूटी क चाल चलत है, देख लियो, जैसे जंगरे ना है करे। जैसे पहचानता ही नाहीं है। बुआ नमस्ते। नमस्ते। नमस्ते फूफा। नमस्ते, नमस्ते। हाँ, खुश रहो। है हमार गोड़वा नहीं धरबे रे। नमस्ते बुआ। हाँ, खुश रहो, खुश रहो। और का हाल है बुआ? हाल चाल ठीक है, खिचड़ी खाया है। खिचड़ी? हाँ। तो खिचड़ी तो अबहीं 10 दिन है ना बुआ? तो वैसे कौन दिक्कत, अगले सलिया आए रहन, खाली एक्के घर खाए रहन, ठीक है? हाँ। हाँ, तो अबकी पूरा गाँव खाए खाए। पूरे गाँव? हाँ। अरे, अब पूरे गाँव में यहाँ भैया सब मानत जानत ही, तब ना खाई जाई। और सुन, पहले बताई दीत है। हाँ। दुई बोरा चाउर चाही तोकरे खिया से, और 4 किलो उरुद, और 1 किलो घी, और 1 किलो नेबुआ। नोनवा भूल गई हो? हाँ, नोन। अरे बुआ, नोन के लइके जात? नोन हम लइके जाब, मिर्चो लइके जाब, ठीक है? हमहू लिहा चलो। हाँ, चलो। हुआँ तू जाए का कर? चलो इन्हें भाई, जौन भैंसिया हग गए ना, ओका गोहा बोहावा करो इनसे। ना, हम बोग लगे लेटब, तू बहाव गोबर। देख लो कितना मजाक करत है, देख लो, देख लियो, मन कहा था कि झपड़िया अब तू ही देखो भाई, अब वो भतीजे के बीच में यहाँ हमें बोलब उचित नाहीं है। चल घरे से, चल। हाँ, गाड़ी अब बैठ ले, चल, नहीं तो कहीं पीछे रह जाबे। ना बुआ, तो गाड़ी का करे बैठ ली, अब तोहरे जाबो ऐसे चौराहे से घूमत घूमत पक्की सड़क तब अइबो। अब पानी पंथ का बढ़िया इंतजाम किहो, जाती चौराहे पे रसगुल्ला उसगुल्ला लावे, छेना वोना। चौराहे ना जाबे फूफा ना। तब पानी के पियबे? अरे चलो, बहुत व्यवस्था है। व्यवस्था किहा है, किहा है भाई। हाँ, चलो तब। हाँ, चलिए। बढ़िया बैठबे? ना, ऐसे तिरपट्टे हम चलित है ना। चल, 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 चल। हम दौड़ते चलित है, तोहरे जब तक पहुँच जाबो। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। कहूँ जाओ ना, घर ही मिलो। हाँ दादा, घर ही मिलब। हाँ। आओ, आओ। चलो, बोरा गठियाई दिहो, दुई बोरा चाउर। आजिन चली जाबो। आजिन न चली जाब, लेकिन गठियाई दियो। तू बैठो हो, बैठो, उत्ते चल। अब यही कुल कहि लिया बो। लदी है। घरा तो पहुँचाओ। अरे, अब कहब नाई ना, तो उठी नाई, वही बेगवा धरे रहो। बैठो, अच्छा, बैठो। बैठी, बैठी। घूंघट फिर काढ़े है। अरे, काढ़ लियो नहीं तो भाई, गाँव वाले कहाँ देखिन दादा। चलो दादा, चलो। बच बचाए चले थे अपने, तू कहत रही हूँ। हाँ, ठीक है, धई लियो वहीं अगवा, जगवा। अगवा धई ली? हाँ, संभार नहीं ले। अब एका रखो हथवा। हाँ, चलो। वहाँ लियो। अरे हे गाँव वाले, लुटना बुआ आइ गई हो, आपन आपन काम सब छोड़ छाड़ भाग जाओ अपने ससुरा। ए रंगीलाल, ए लुटना बुआ आई ही खिचड़ी खाए, अब की पूरे गउँवा भरे में यहाँ घूम घूम के खइहैं, ठीक है? हम तो कहते चला जाओ आजिन अपने ससुराल, नहीं तो लूट के बर्बाद कर देहैं। कहिन कि चार चार बोरा लेके जाब सबके यहाँ, बताए दीत। हे काकी, हे। का हो भैया? कहाँ जात हो? खेते के जात रहे। खेते ओते ना जाओ, लुटना बुआ आवत ही खिचड़ी खाए, ठीक है? हाय दादा, वहीं आई गई, अब एक्को सामान छोड़े हैं ना। हाँ, तो पहले न बताए दीन कि सब अपने अपने बोरा का मुँह बांध बांध के रखे रहो, अब की ठेला से लदाए लेके जाबे। एक्को चीज ऐसा नहीं रहता कि जौन उ नहीं चीखत ही। हाँ, तो सब चीखिहैं, और तोहरे घरा पहले वहाँ पहुँची हैं, अगवा तोहरे घरा परत है, ठीक है? जाओ अपने घरे, पहुँचे वाली होइहैं। हमें मिली ना रस्ता में, कहिन कि फट दे पहुँचो घरे। दादा बड़ी खबोर ही, अब ना राखी घर का एक्को चीज। अब हम जाई थे काकी ना, और सबका बताई दी गउँवा में। जाई थे देख। ला देख ली बैगनवा फरा हो तो तोड़ ली, बाजार उजार का जाई। लागे ना है तना। हे भौजाई, हे। का? हियाँ, हियाँ, हियाँ। का भाई? का करत हो ऐसी? ए, अरे बैगनवा देखे कि लाग होय तो तोड़ ली, सब्जी बना के। ले आओ, यही पे गन्नक पाती बहाई दियो सब। ए का है? लुटना बुआ आवत। कवन बात कहत हो भैया, अभी खिचड़ी तो 10 दिन है। हाँ, तो मैं 10 दिन पहले आई ही, ठीक है? गउँवा भर में घूम घूम सबके यहाँ खइहैं। भागो दादा, 10 दिन पहले बना के बैठी नहीं। हाँ, आई है, व्यापार गन्नक पाती बहाई दियो, नहीं तो परेशान हो जाबो, पकौड़िए बनवाए बनवाए खइहैं रोज। सही में कहत हो भैया, कर दिए ना, तोर ले जाई सब्जी बनाए ठारी। अरे ले जाबो, कहूँ पहुँच गई तोरे यहाँ पहले तो अब कहे पकौड़ी बनाई दे, बस सब चौपट हो जाई। हाँ, ना तो सब्जी बनाई ले पहले ना। अरे आई गई ही मैं गउँवा में, हमें मिली ना, हाँ, ठीक है। और कहती अब कि सबके यहाँ से दुई दुई बोरा तिवहारी लेके जाबे। दुई दुई बोरा? हाँ। दुई दुई बोरा तिवहारी हुआ थे? अब उन्हें क्या कहा, उन्हें तो लूटे खाए के खाली ना। हाँ, सही में कहत हो। तो आपन बचत अपना करे, हम जाई थे भाई गाँव भर में सबका बताए दे हम। ठीक, ठीक। हाँ। आई गई बहनी। नमस्ते भाभी। नमस्ते भाभी। नमस्ते भैया, और का हाल लिया? हाल चाल बढ़िया है। कहत रहन कि झाड़ू आड़ू लगाए दिया कर, देखा थी दुनिया खेते के रहन भैया, सनेस पाए न, तब अब्बे आए, आए, चली के जने घड़ी घंटा कत्ते रहे हैं, तब चले आए। ओहो, पहिलन प्लान बनाए ही पहुँचन नाय, सोचत ही कि चले जाए। चली जाई भाभी? नाही, काहे, त्योहार है तब रहा अपन, अब फिर दौड़ के जाबो, फिर दौड़ के आबो, खिचड़ी कइ लियो तब जाओ। सपवन घतिन डंक मारे लागे भौजाई, बतावत ही कि त्योहारी कइ लियो तब जाओ। कवन जरूरी है, काहे कहिया कि घंटा 2 घंटा रहब? अरे नाही, आवा तो हम जाने कि जल्दी में होबो भैया, तब कहे बैठे हैं। लियो, लियो, बेगिया देखियो तब नाही जान पाए। बेगिया नाही देखे रहन, अब देखे हम। आ ही भाभी, 10 दिन रहब। हाँ, ठीक है, खिचड़ी तक, ठीक है, खाई लियब तब जाब, और ई ना सोचो कि अब क्यों ऐसे चली जा। हाँ। दुई बोरा तोहरो खियाँ चाही चाउर। तो चार अरे बोरा खाली चौरे पटोरबे तो सब जगह। तब का लेबो? धोती कपड़ा भाई उहो मांग रहा। अरे उहो कहित है, अपने धनवा नाई भा है, बटुआ ले चला जाई तो खाए क होइ जाई साल भर के। अरे धनवा नाई भा, तहार दिमाग खराब है। दिमाग खराब है। तमाम धान, अरे भौजाई, तमाम धान भवा है, रखे के जगह ना है, लेकिन अभी का बताई, बौड़ही ही झूठ है, का करत ही? चाउर चाही, 1000 का साड़ी चाही, ब्लाउज, साया सब चाही, ठीक है? ठीक है, एक ठो सुटो चाही तोहरे खियाँ से। लई दियब दादा, जौन होई जौन कुल लई दियब। आ उरुद, घी, नेबुआ, जौन कुछ होत है सब चाही। तो आई हो बे, पानी ना धानी आहे, कुल गिनावे लाग। पहले चलो बैठो, आराम करो दादा। पनिया भाई व्यवस्था किया। चलो पानी धानी पी ले। चलो, चलो, चलो। हाँ। तनी अरे हम कहन होसवाए के तने याद रहा है। मर मिठाई मंगाए हुई है भौजाई ना? हाँ, मंगाए तो हैं भैया। दुल्हनिया, ए दुल्हनिया। ने बुआ आई नहीं हो। ला, रख ले। खुश रहो, खुश रहो बच्चा, खुश रहो। और बुआ? ठीक है। अरे फुफ्फो है सथवा में यहाँ। नमस्ते फुफ्फा। खुश रहो, आओ, ठीक है हाल चाल? हाँ ठीक है, चलो बैठो खटिया पाओ। आओ, आओ। गिराए दी खटिया, बैठो बुआ यहीं पर। अरे दुल्हन झूठ है, परेशान ही तू। अरे बैठो फुफ्फा यहीं पर। हे दुल्हनिया। हाँ? यह भी ना तनी भर तो। का भाई? ई सलिया देखी हमरे ऊपर नीक लागी? हेलो देखो बुआ, नीक काहे नहीं लागी? ठंडी लागत है दुल्हनिया। तो ठंडी है तो ठंडी नहीं लागी? जम गए हो, एक नंबर तो लागत हो। देख ले तोहार बुआ कितना नीक लागे लागी सलिया ओढ़ी। ले ले दुल्हनिया। ले ले बुआ, नीक लागत तोहरे ऊपर। और ई गटइयो का पहिरे ही? माला पहिरे हैं। देखी, अगवा करो ई वाला लखटिया। देखो। अरे वो बिहावा में यहाँ दुल्हनिया दिहिस रहा, रहा दो करो। चाहिए हाँ? ये कहना है, जौन कया धरे हो का दे दियो। हाँ, ठीक। तब की जौन पहिरे रही हो, यत्तद बड़ा रहा, उ वाला दे दियो। ठीक। सोनवा वाला, सोनवा वाला, ई तो गिरंट के जानो पहिरे ही। नाही, सोने हुआ है। नाही, गिलंटे हुआ है। ये गिलंटे पहिरे ही। तो सोना वाला मेला से लाए हैं। सोना वाला दे दी दुल्हन। हाँ, ठीक है, ठीक है। जा पानी वानी लेके आओ तब। हाँ, बैठो, लाई पानी। जान लियो, बुआ फुफ्फा का सेवा सत्कार करबो ना, तो तीरथ बरत घर ही करबो। हाँ, तब और का? ऐसा ही मेला चलत है। हाँ। मेला में जाए के जरूरत ना है कि माघ बचाओ नहाए, तब तहार पाप धुल जाई। हाँ। बुआ फुफ्फा के गोड़ धोई के और इत्मीनान से ना खातिरदारी करो, चाय पानी पियाओ, बस। कौनो चीज की बैठो ला, कुछ बिछाई थे, रुक जाओ। अरे सुनो दुल्हन। का भाई? का परेशानी बिछावत ही, अब तो यहीं रहाई खाए। अरे एक दिन के खत्ती थोड़े आही। हाँ। अब खिचड़िया भर रहा, टेंशन ना लियो, ठीक है? अरे तो का भर रहे? हाँ। अब कही थे दुल्हन, मतलब चाउर वाउर ना कुटाए हो, धान वान, हाँ। तो कुटाए लो। तहार बूढ़ा केतना देत रही हो? चार चार बोरा दियत रही। चार चार बोरा तिउहारी दियत रही हो। वो तो जाने थे कि केतना दियत रही। भिखारी जरा भीख मांगे सीधा दिए जा रहे, जौन का है कि तनका भर दिहा। ओहो, तू ना आवत जात रही, तब कै बात बताई थे। अच्छा। हाँ, ओकरे पहले तू कहाँ जान पइबो? यतना मानत महात रही, का बताई भाई, भगवान का नाई मंजूरी रहा। खाली ना रुआ, ना रुआ। देख लियो। अरे बहिनी, का रुआवत ही, हम आए नाई बुआ। रोवे लागी अपने भौजी का मोहाई गई। अरे हमार भौजी रही तो बड़ा नीक रहा। ना रो, तू काहे परेशान होती? उनका पतोहिया ही दिली, कौनो चीज की दिक्कत हम ना, इनका तरह से रोवत ही। इतना सारा चीज दे दिया तेरी उठाए उठाए। अरे तो हम ना दिया भाई। देख लिया, सुइया भल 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 चुअत है। जवन हमारे जोरे अटी जवन दिया भाई, का मान रोवत ही? ना रो, ना रो, आंसू पोंछ लियो, पोंछ लियो। पोंछ लियो। हाँ। निकरा ना इधर। बहुत बढ़िया नौटंकी करत है। बहुत महात रही अपने भौजाई के यहाँ, का बताई। अच्छा बैठो, पानी वानी ले आई। अब पनिया ई सब पियबो भाई, चाय पियाओ। चाय पानी बनाए लाई, पहले पनिया रही तब चाय बनाई। हाँ तो बुआ फुफ्फा बैठे, हाँ, अब तू चाय बनाए के लाओ, बैठो। हाँ, ठीक है। अरे, का? बहुत बढ़िया ते एक्टिंग करिस। अब एक्टिंग ना करी ना, तो दी है। हम कहा तुरंते तो रोवे कौन में लागे, लेकिन ये अब तू ऐसी लुकान नहीं, तो उन्हें थोड़ी दिखात रहा कि आंसू निकरत है कि नाहीं निकरत है। बे, एको आंसू कहाँ निकला, देखो। हाँ, सही कहा थी। सुनो। का? अब इनके खिया चाय पी लिया जाए। पकौड़ी बनी है तो टाइम लागी ना। बाबू ललवा खिया चलो, कितना टाइम होइगा? हाँ, नहीं तो कहूँ चला जाई। चलो, चलो, ओकरे घरे पहले। रुक जाओ, ये चाय वाला आवे तो पी लिया जाए। हाँ, ठीक है, ठीक। दुल्हन, तनी जल्दी करो, आओ, जाए के भाई। हम्मे लागत है कि बुआ आई ना 10 दिन का खरती, अब यक्के दिन में यहाँ काकी हियाँ, भौजाई हियाँ गए कचाए, अब हमरे यहाँ ना आई है। अब मजा आई अब। ना होते दो बोरा वहाँ उन्ने वो लाद कइ दी बड़की वो बनी। हाँ? ये तो हमरे घर आवत है। बाबूलाल का हेर ना पैबो बुआ। कहाँ? बाबू ललवा। बाबू ललवा। देख लो, दहिजरा पुतोह जानत रहन कि कहूँ चला जाई। अरे, अब का बताई भाई, सथवा बैठाए लाई तब ठीक रहा। ए, तो कहीं छोड़ दिया। अब पता नहीं कहाँ चला गया। बाबू ललवा। यह का रखा है? पता नहीं का कूड़ा कबाड़ा रखे रहा था। यह दुकान है। का हाल? ठीक है भैया, भाई रास्ता में मिलो रहा तो हाल चाल नहीं पूछो। ना पूछे ना हम। तो हिया तो लुकाए का करत रहो भैया? लुकान ना रहन बुआ। हाँ। बड़ा ठंडी रहा, बहुत तेज हवा चलत रहा, तो हम वह ओढ़े बैठा रहे। तो रजाई तरे घुसर जाते हो। ना, रजइया फाट गवा है, हवा जात है अंदर। हम जानी थे तू रखिल, जानी थे एकदम। अरे, ये मुँह लुकवावत है, तिये लिए खरती दादा। हाँ, वह बात है। ना, कौनो दिक्कत ना है बुआ। आज हमार महतारी होत ना, हाँ। तो ऐसन दुर्दशा ना होत हमार, ठीक है? तब का करे, गाँव भरन का झेले पड़त। लेकिन का हो, हमार महतारी रही, आवत रहन तुरंते गोड़ धोत रही, ठीक है? अब रोवाई दे है, तोहरे काहे के यहाँ रोवावत हो भैया? ना, रो ना बुआ, रो ना। हाँ, तो जितना चीज कहे, उतना सब मिले के चाही। अब लाए मिठेवा? ओ, ओकरे मिठैया में हम माछी पर गए रहा, तब ना आए लायन फूफा। ओ, तो ही जरूर पूछ तू ले आते भैया, बुआ तहार घी में जब माछी पर जाती तो निकार पहाई देती और घी खाई लेती। वहीं कुल हगे उगे रहे हुए बुआ ना, वो छिनछिना। लाओ एक मारो, लाओ एक मारो। दूसर दुकान नहीं रहा। बहाना बतावत है खाली। बंगलिया बंद किया रहा, जायसवाल का दुकनिया खुला रहा, और कुल वहीं पे हम मच्छियाँ उच्छियाँ बैठे रही। हम चली जाई बजारे तो पूरा लाइन लाग जाई मिठाई का। हाँ, तो लाइन लाग जाई, हम जानी थे बुआ तोहरे बारे में अच्छी तरीका। हाँ। सुनो, सुनो, ये का कही दियो कि भैंस लगता ही अब खोवा चलाए डारे, मिठाई घरे बनाई लियो। हे, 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 सुन, कै भैंस राखे है? रही तीन ठो बप्पा, हमरे कुल बेच दे। झूठ बोलत है। अब बेच के कहाँ चला गए बप्पा तोहरे? बप्पा हमरे बम्बई। और तू खाली घरे रहा। तब और का करी? तू जानन नाई है, वो एक बिहावा नाई ठने वाला है। वो का कहत रहा कि कहूँ लगवाओ बुआ, और ठन जाई तो वह भैंसिया देख पड़ी एक चार महीना ना, एक पाए पहले बेच दी। ना, वो बप्पा बेच के चला गए रहा बम्बई, अम्मा गई मामा हियाँ। अब सब बढ़िया। फोन कह दियो, कह दियो चली आवे। ना, ये खिचड़ी बाद आई। तो तू खिचड़ी ना खाबो? बहुत निगर घट्टी नहीं अम्मा, हमरे जान ले एकदम दलिद्दरी नहीं, 10 दिन पहले न जाके बैठ जात। हम्मे सुनावत है। ना ही बुआ। सुनावत है, देख लो। मूड़ धरे बा अम्मा का सुनावत हम्मे। मार ये रहते खाली और का जूता लात मारे, बस अब दिमाग दुरुस्त हो जाए। चल खाना बनाए खवा हमरे सबका, चल। फुफ्फा, सुनो ई। ये का पकड़ो, जबरदस्ती लाई चलो, जाई ना बस। अरे, हमार सिलेंडरवा खराब होइगा फुफ्फा। चूल्हा बनाओ, चूल्हा बनाओ, चल। और काकी? ठीक है, आओ बैठो यार। घमाउनी निकरत ही? हाँ बहिनी, घाम करत है, जाड़ बहुत हुआ। अच्छा, बुआ आ रही तोहरे घर? आई तो हूँ। हाँ, हमरे यहाँ गए रही। सब कुछ कहत रही? हाँ, कही है, कहे ना, मैं ना कही है। का कहत रही? अरे गइन, हाल चाल भवा, फिर कहती ना 5 सलिया दे दियो। तो हम कहन, "ले लियो सलिया।" फिर कुछ देर बाद कहथिन, "मलवा पान दे दियो।" तब देखे। बहिनी, मजाक किहिन हुई है। तोहे मजाक लागत है? मने मैं साल ले लीन, मजाक करत ही। ले लीन, दे दियो तो। तब? बड़ी लालची, ऐसा ना करे के चाही इन्हें। एक तो 10 दिन अग्गिन आए के बैठ जात ही खाए पाए। हाँ, तब? और ऊपर से कहिहैं कि दुइ चार बोरा धान चाही। चार कुल गिनावे लागत ही, आवत ही तैसे। हाँ, चार जियरा तो कहत है कि घर कुरिया छोड़ के भाग जाई नइहरे। कहाँ जाबो भाग के? 10 दिन रहत तैसे अग्गिन चल देत। वो तो छौने छावे। अरे तब का करबो, आज तो भगाए थोड़ी ना देबो। भगाऊ नाहीं मिलत है अब। कौनी में होई जाए खिचड़िया तक जाए, हमार जियरा गा है बहुत कचाए। काकी, बहुत ठंडी लागत है, साल धरे हुआ तो दइ दियो एक ठो हमें। लियो बहिनी, यहाँ सलवा ले लियो। ले। ओढ़े। ठंडी बहुत लागत है। तो तू का ओढ़बो? हमरे है सलिया, का करे तू दइ दिहु, देही नाहीं चाहत रहा, कह दी। अरे तुमरे तब सलिया है। आइन माँगे लागिन तो कैसे कह दी नाहीं दी? उन्हें शरमो नाहीं लागत है, चल देत ही मुँह फाड़ के। अब उन्हें का शरम लागत? खिचड़ी खाए नाहीं आई ही, खाली कुल लूटे आई ही। तब? कि का पाई, का लूट ले जाए। ठीक है काकी, जाइत है। जाओ बहिनी। तेरे बिना जीना। ए बाबू ललवा, अरे हे सुन रे, हे सुन रे, का मुकवावत भैया, पकड़ो नहीं भाग। का हुए हो बाबूलाल? का फूफा, हमार पैंटिया खुल जाई? अरे कुछ खाही वाला होई। कहाँ? अरे देखो पन्नी में। पैंटवा खुल जाई बुआ। देखो, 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 का लिहे है? हमार पैंटवा खुल जाई। दिमाग ना खराब करो बाबूलाल। हे फूफा, चेनवा फियल है। तो ना, तो पन्नी में का धरे है? कहाँ? हम देखे ना झुलाव ले वो मान हमरे कच्छा का लास्टिक हुए। देखाओ, देखाओ तू। लास्टिक होई तो ना लिया जाई। नहीं फूफा। ना देखाओ। हाँ। ए बुआ। अब गरियाई दिया हम। आज तो बाप रे दादा। देखी तो का हुई? लास्टिक बतावत। वह लियो, समोसा हुआ है। चोरी चोरी बुआ फुफ्फा के समोसा खात हो तू? और दो समोसा लियो। खाए ले बताओ, हम गरियाई बा। लियो तो है सामान खाओ। बड़ा नीक है। कहाँ लाई थी भैया? आराम के खाओ तो नीक लगबे करी। मजा आएगा। लाओ छोड़ो। जे हमार खाए उनका पेट ऐसा फूल आवे। कुछु ना होई, तोरे कहे कुछु ना होई। ए भगवान, जे हमार खाए उनके दू दू लड़के हुए, तीन तीन लड़के हुए। हाँ, तो आशीर्वाद ठीक देत हो तू, पाँच पाँच लड़का का आशीर्वाद, तो कोनो दिक्कत ना है। एक ठो तोहरे होई याद आया। होई, होई, तू सोहर गावे आयो। अब दे दियो बुआ। अब का दे दी, जब कुल खाए लेहन। खा बहुत नीक बना है, बहुत नीक बना है। चटनिया बहुत नीक है। कौआ हक गिरावे। हेलो। दे दे थोड़ा चुखनिया। हेलो। ना, वह तू खाए लियो, लियो, खाए लियो, दोनों प्राणी खाए लियो। तोहरन का तो आके कुछ देखे मिलता ही नहीं रहा तोहरे घरे। तो घरे बना के खवाओ ना, का करे बाहर के लावत है? तोहरे घरे गए ना हो, एक चक्कर बतासा दे के पानी पिया और हजानी तक खूब। तब तू इज्जत करो, हमरे सम्मान ब्राह्मण होई, ठीक है? अरे हाँ, इज्जत ना पाँचों राज करे। वहाँ का लुकवावत है? ना, हम तोहरन का देखा ना चाहित। तब ना देखो, जाओ, जाओ। जाई तो भाई, हमारे एक तो समोसा खाए लियो है, वहाँ चढ़ के। मजा आ गया, समोसा खाए मिल गए, चाउमीन लाए भैया। ना हो तो संझा बनाए डार। मैगी वैगी नहीं? बनइबे? आज तो अरे क्या खावा जाए। लिसिया आई है। अरे घरा छोड़ कहाँ भाग जाई, चलो घरे मिला जाए इनके। भौजाई। कहो भैया। तू इधर खड़ी हो, अब तू ही कहा, हम काव कही अपने मुँहे। बाबूलाल लाए है, समोसा खवाए है। तब खाए? हाँ, खाए। अब तुहू कुछ खाओ, चाहे मंगाए खाओ, चाहे बनाए खवाओ। का बनाए दी, बताओ। देखो, ज्यादा कुछ फरमाइश है ना भौजाई। हाँ भैया। संझा के मटर पनीर के सब्जी बनाई दियो और पूड़ी, पूड़ी, हाँ। पूड़ी बनाई दियो, चावल बनाई दियो, राजमा वाली दाल बनाई दियो। और चावल नहीं, पुलाव। हाँ, पुलाव, पुलाव। हरा मटर डाल दियो पुलाव में। ठीक है भैया, बनाई देब, अतना फरमाइश किहे हो तब टाइम लागे, बनाई। अरे, भूख बहुत तेज लागे, आधा घंटा में बनाए देव खाना। ठीक है, बनावे जाइत है ओका। आधा घंटा में हो जाई ना भाभी? हाँ, हाँ, हो जाई। हो जाई कहा थी, बहुत तेज ही बनावे में, तू जान नहीं पावत हो। खाली मन लियत रहन, वह आधा घंटा में खाना बनाए दे पइहैं। बनाई देब भैया। इतना आइटम हुआ बना भौजाई, हम हो के यहाँ काहे मतलब पता है कि कम से कम तो लगबे करे। 1.5-2 घंटा लागी, लेकिन अब तू है बोली सुनावत ही कि आधा घंटा में बना के दे देबे, ये कहत नाही मुँह पे यहाँ है। हाँ। मने मन में लाके गुस्सात ही। गुस्सात ही? गुस्साइत नाही है भैया, जाइत है बनावे। हाँ तो बनाए खवाओ भाई, अरे मर मेहमान कितना दिन रहिहैं, जितने बनाए खवाए देबो, जितने सेवा सत्कार कई देबो, उतने तहार नाव चली। तो भैया सही कहा, तो ठीक है, जाओ दुआरे बैठो। वो उनके दुल्हनिया देखो साल दिहिस है। मोटर मलवा मांग ले इनके। भौजी वाला बहुत बढ़िया चमकत है। ये दे देती भाभी ना। दे दिया बहनी, पसंद है तो यही लागे दे दियो ना। ले लीत है। गुस्सा आयु ना भाभी, ले लीत है। ना गुस्साइत है। ले लीत है। कितने का रहा भौजाई? ये 10,000 के रहा भैया। अरे तब चलो फिर दूसर ले लियो, कमाते हैं भैया 10,000 तोहरे माने का है? जी ठीक है आपका। नीक है हो? अरे बहुत मस्त है, देखो। तनी भर ऐसा करो। देखो, एक ठो पहिरे ही, अब एक बाद में पहिरे। ना, ऐसे लगाओ, देखी। देखो। अरे, एक नंबर लागत है, वाह। चलो, ठीक है, खाना के इंतजाम करो। करे जाए थे, जाओ, तनी दुआरे बैठो, जब तक हम आओ, हम बनाए के लाए थे खाना। हाँ, ठीक, ठीक। ठीक। बड़ी खबुआ रही, जौने देखत ही, वहाँ कहि देत ही, "ई दइ दियो, ऊ दइ दियो।" बड़ी लुटंगर ही। अब्बे बनाए खवाई था, सही 4 घंटा लगाई। बाबूलाल। का भाभी? मुँह लटकाए काहे यहाँ बैठा हो? बैठो तब बताई। का भवा? आज खाना नहीं बनाया ना। ये का है? अरे नाय बनाए ना, हम कहन चला जाए चौराहे पे, यहाँ कुछ ले आई, खाए ली, का बनाई। समोसा वमोसा लावत रहन लिहा, पर रस्ता में दोनों उन्हें दलिद्दरवा और दलिद्दरनिया मिल गए, छोर खाए ले। बुआ? हाँ। छोर खाए ले। छोर के जबरदस्ती पटक के हमें छोर लेहिन। भागो दादा, यही मेर का है। दिमाग खराब कर दीन हमार, देखी तो हमार खून खौलत है। तो कुछ बनाए खाए ले के चाही। का बनाए खाए ले? है बाबूलाल भैया। हाँ काकी। रिफाइंड रखे हैं? का करबो रिफाइंड काकी? उन्हीं दोनों जने आ रहा भैया, फरमाइश किए हैं कि पनीर के सब्जी चाही, मटर के पुलाव, राजमा के दाल। ओहो, ये तो लागत है 5 दिन में 500 करम कई डारिन हमरन के, बहुत कचवाए देहिन। का करे भैया, बहुत कचाए गए हैं, जातो ना है कि चला जाए घरा से। जइहें काकी, हमार कहा अगर करो तो चला जाई। कौन मेरवा के? बैठो। बताओ। हम जाई थे चौराहे पे, ले आई थे जमाल गोटा। और तोहरे यहाँ जो कहिए कुछ बनावे खवावे के है, तो वही खाना में हम मिला के दे दियो, तोहरे यहाँ कहिए तो तुहू दे दियो। ठीक है? अब भैया ऐसा करे तब बिल्कुल जइहें। जब इनके दोनों जन के मुँह पेटौ चले, हरदम ये लोग खाए बाहर, वहाँ डब्बा लेके भागे खेते में। ठीक है, ओकरे बाद में 2 दिन बाद देख लो ये लोग चला जाए। तब खाए के मजा निकले। हाँ, तो एक काम करो काकी ना, हम जाई थे रिफाइंड, तुका हमरे घर में है जाके उठाए ली। ठीक। और ओकरे बाद में हम जाई थे लेके आई थे जमाल गोटा। जाओ ले आओ। हाँ, तो चलो तोहरे घरे लेके आई थे। हाँ। हम हो जाए। हाँ, जाओ, जाओ, भौजाई, जाओ। अरे बाप रे बाप। फिर गुड़गुड़ाए लाग। अरे हे, हम दिया तो। अरे रुक जा दादा, अब्बे लौट के आए ना, फिर गुड़गुड़ाए लाग। अरे दिया बहुत जल्दी, तोहार चला हुआ तो 2 मिनट रुका रहा तू, हम दे दियो। चला पनिया जल्दी। पकड़े बैठा रही। हाँ, पकड़े बैठा रहा। अरे जाओ दादा। भरी गया, भरी गया, भरी गया। अरे बाप। अरे पप्पा, लागत है पेट खराब हो जाई। अब बर्दाश्त ना है। अरे दादा, चली बाबू ललवा के डब्बा ले ली दादा। अरे बाप रे। दादा, लाओ, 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 रुक जा, अरे, रुक जा। काव लाई? अरे हियाँ लाओ तनी। हमार चलाऊ ना है, समझो कि नहीं? हमारा ना चलाऊ है, पकड़, पकड़, अरे पकड़। बाप रे, तब का करिए अब हम? अरे रुक जा तो 2 मिनट। अरे दादा, ये कान का होई है? अरे, अरे, ने बा, हम दियो तो। अरे, अरे, नाई चलाऊ है हमारे। अब हमरो नाई चलाऊ है। हम कहे थे यहाँ से भाग चलो, नहीं तो हियाँ हमरे लोग मर जावा जाई। का होइगा? चलो दवाई दर्पण लिया जा। दवाई दर्पण तो लिया ही जाई दादा, पहले जा निपट के आओ तो बताई। जाए थे निपट के आए थे, लेकिन हियाँ से आगे चलो। हाँ, कुछ चलाऊ है हमार, तनी में बैठ जाई, बैठ जाओ तो कुछ टाइम तक इंतजार कर लिया। अरे रुको, हमार हालत खराब होइ गया, 10 चक्कर होइ गया। अरे तहार 10 होइ गए, हमार तो 12 होइ गए, हम गिना करी थे भाई। अरे बाप रे। हियाँ पर बाथरूम के व्यवस्था ना है, भाग चलो अपने घरे। चलो, चलो। और तबीयत ज्यादा खराब है। हम खिचड़ी ना खाबो चली, लेकिन हम का बताई। क्या कुछ था? का हुआ पतोहिया? मटर पनीर बनाए रहन, चल के खाई लेते। अरे नाहीं दुलहिन, रहइ दियो। ई का है? नाहीं खाए पावा जाई। दुलहिन, मटर पनीर नाहीं अब। तबीयत खराब है का? अरे तबीयत बहुत खराब है दुलहिनिया, रहइ दे। अरे रहइ दे दुलहिनिया, हमरे लोग का खाए के नाहीं, हमरे लोग जाइत अपने घरे। तब जा दवाइया ले आओ, तबीयत खराब। अरे दुलहिन, रहइ दियो। रहइ दे दादा, रहइ दे। अरे माई हो। हम दिया गाबल लड़ाई था। अरे दादा। अरे दादा, चलो। पहुना कहाँ रहे हो? सब पकौड़िया नाहीं खावे, गरमा गरम निकाल रहे हैं, चलो खाई लियो। अरे भौजाई, पकौड़िया का मारो गोली, अब हमरे सब ना रुक पाई एक्कौ मिनट। ए भाभी, हम जाइत अपने घरे। हम ये ना रह चलो खनवा और खाई लो, पुलाव उलाव बना है, भूखान होबो, दोबारा फिर से खाई भौजाई लो। अरे अब पेटै नाहीं है। अरे दादा रे। गुड़गुड़ाए लागे। ए फूफा। गुड़गुड़ात है कुछ। फूफा हो। का भा? कवन गैस छोड़त हो यार, बहुत बुरा गंधात है, सुनो। अरे बाबूलाल, कुछ ना कहा भैया, हमरे लोग हमरे घर पहुँचाई दियो। बुआ, अब हम गुस्साए जाबे, हम लोटे लागे, बताई देत है, हम खीर बनाए हम बहुत बढ़िया। आय आग लागे तोहरे खीर पर दादा, खीर उर अब ना खाई पावा जाई पपई। ना फूफा, खाए परी चाहे तो नहीं। तो बहुत तेज चलो। कहाँ जात? तोहरे सबके घरे पर बाथरूम के व्यवस्था ना है भैया, पेट होई गए गड़बड़ हमरे दूनों परानी के। ना तो खीर बिना खाए ना जाए के, चलो। अरे बाबू, चलो खाए भैया, पकौड़िया गरम गरम बना के चलो। खाए, खाए। या भौजाई तहार हम कहीं टांगे ही। खाए ले। अरे नहीं भाभी, नहीं। और रही बात तर त्योहारी के भाई, तो सब बोरा वोरा अपन बांधे रखे रहे हो, इकट्ठा किया रहे हो, 4-6 दिन में हम जब खिचड़ी के दिने ही तिर्री भेज के वही लदवाई दो भाई हमरे सब। दोबारा फिर आए मटर मशरूम बनाई, मटर मशरूम। अरे बाप, आग लागे तोहरे मटर मशरूम पर। चलो हो, बेगवा ले पाओ। बेगवा ले ली। बेगवा ले लो दादा। ना है लेकिन। दो पकौड़ी और खा ले, चलो। भाई, चलबो। ले चलो काकी। चलो। चलो भैया, नहीं, नहीं, चलबो। अरे, नहीं हो पाई भैया। वहाँ चलो। अरे दादा, नहीं हो पाई। छोड़ दे, छोड़ दे। तू चलो हो, बेग बाद में यहाँ आई। देखियो काकी, हमार काम कइगा ना आइडिया। बहुत नीक के है, हमहू चाहत रहे चला जाए। अरे हम कही तो कहूँ ये 1 घंटा और रुक जाते ना, कहूँ हमरे यहाँ खिरिया खाए लेते तो हम बताई थे फुफ्फा तो वो जाम हो जाते, इनके सब फाट वाट जात। अब दोबारा ना ये है हाल। हाँ, तो ना दिखाई पड़ी 10 दिन आगे पहुँच जात। हाँ। का बा काकी, वही सब गए? गए, गए भौजाई। ना, कहे ना पकौड़ी बनाए ना खाए लो, खाबे नहीं किहिन। नहीं खाए? नहीं खाए। अरे उनका तबीयत खराब हो गई, पेटवा पकड़ के गई। अब दोबारा हम कहे झूठ है ना काकी। हम झूठे कहत रहन खीर बनाए कि देखी अब इनके जगह वगह है कि ना है। अरे फुफ्फा का तो पिछवाड़ा भात होई बताई था काकी। अब नहीं, मरचा डाले बहुत बढ़िया भात। हाँ? मरचा डाले लो। पूछो काकी से कहा ना कि ललके पूरा मिर्चवा ओर दे दे के। हाँ। खूब दौड़े हैं दिना भर एक के चक्कर के दो चीज काम के, दो जमाल गोटा मिर्चा दोनों। हाँ, अरे शुक्र है कि वो शर्म के मारे पिछवाड़ा पीटिन ना है। आए गए अपने अपने घरे, चलो। अब मिला फुर्सत। अब वो नहीं है, खिचड़ी नहीं है। ना आवे तो नहीं ठीक है भैया। हाँ, अब बिंदास रहो, हम जाए थे अपने घरे अब। जा।